भैया, दुपहरी में कुछ करे के मन ना बा, चला जामुन वामुन खाए लावा। चला भैया, हम एक जामुन खाया, जौन जौन काली जैसे नीलगाय के लेहरी पाका है। अरे यार। हाँ भैया, चले कोई चला। हाँ, चलेगा, चलेगा। चला। नहीं कौने घरे का आया सारन जमुनिया हमार झाड़ डावत हाँ। देखा यहाँ कौनो लड़के केतना मार दी सारन घर हूँ जाए पा। मारे यहाँ ये एक्के पेड़ देखे यहाँ सारे के का अगली साल सिरका बनाए के बेची रहे, अब की लागत आ सिरका न बन पाए। सारन झाड़ डावत हाँ खैया भाई। आज ही चलते लुकाब देखी के के लड़के आवत है ना जामुन तोड़े। जमुनिया कितना दूर है? बस भैया, ये पहुँच गए यार। चला। जा, जितना मन के खाए ला, जा, अपना पेड़ है, जाओ तुम। हाँ यार, ये बात लेनी है, बात या तो। और का सोचे हमार जमुन पेड़ है। हम तो भैया पन्नियो ना ले, कितना रखब। सही कहा तो भैया, अच्छा दियम फाड़ के धइली का? हम तो भैया चड्डियो ना पहने हैं। आय? चड्डियो ना पहने। अच्छा, तोरा खा लेवा जाए। लागत है दो लौंडा आइ गइन हमरे गेम जमुनिया तोड़त। हाँ का? हियाँ लौंडे, हियाँ आओ, केकरे घरे का हियाँ आओ। लागत है तेरे बाबू आइ गइन का बे, वो खड़ा है पिछवा। लागत है यार, देखे जमुनिया वो आइ गा। तो कहे हम आए, हम सोचे तेरे बाप आए हैं। अब आना हो भैया। हियाँ आओ लौंडे, हियाँ आओ, हियाँ आओ, जल्दी जल्दी हियाँ आओ, दोनों मिले। का हुआ भैया? केसे पूछ के जमुनिया तोड़े आया है? अपन नाम बताओ ते। हमार नाम बा पद्दन। तोर नाम का है? हगन। अपने बाप का बुलाओ। वाह, वाह, कहाँ? ये नंग दोपहरी में रोक ना पाउते आया, हमार जमुनिया झारत आ रोज रोज। इन्हन साले नींद के दवाई हमका खवाई चला आए रहे। अरे सारे इतना बड़ा बेवड़ा है इन्हन सारे। खा लो दोनों मिला। अपने बाप का काहे नींद के दवाई खवाए काहे आए? काहे के नाम हग्गन रखाए दे हो? साला बहुत खटिया भगत रहन, तबे के नाम हग्गन रखाए दे। के नाम काहे पद्दन रखाए दे है? साला पात पात कथरी फाड़ दे रहा है। अच्छा। अरे भैया, चला आया ना, आज इतना मारी दूं मेरे के आज यहीं हक पात देते हैं सारे। इनसे नाम है, उसे आज काम हो जाते हैं इनके सब। इतना मारी आज। बेहोश हो जाते हैं। अच्छा लग गया अपने लड़के का, आज के बाद हमारे पेड़ के नीचे आ ना सकते हैं, समझ? दंड वाला ये आज के बाद बता दी कब से ही नहीं।